खनवा बनावे जुनिया रहत है ना, तब बीमारी दुनियन भरे के घेर लियत है। देख के आए, जवन चदरा ओढ़े वल्ले ही ने जुनिया की है ना, जवाब नाय। पता नाय काहे, यही से के बुढ़िया के ऊपर हमार देहिया जरत ही और कुछू नाही। कहो बूढ़ा, तू उनसे नाय कह पउती है कि जा तिनका तुरवाई लियो एक ठू, दोनों जनी सती हुअत हिन, बरह व्यंजन बनावत हिन तोरे बिटिया दामाद खत्ती, उन्हें ना कहइ चाहे तू है? कैसे कह दिया जिज्जी, कैसे कह दिए? अरे गड़िया धोवत हिन बूढ़ा उनके, त कौन मेर कह दिए, डरात ना हिन उन्हें। अब भैया कहाँ तक चार पावे, हम सबका बाटे चढ़ लिया थिन कूद के रे। तब वह बतिया है निबहा जात है। नाई तो, ए तो ये मेर केहू घरे निबहात उबहात नाई है। कल बूढ़ा से कहन कि हरदी खतम होइगा अम्मा, हरदी मंगवाए दियो। हम नाई गेन ना कहाए, हम जानत रहन कि नाई है, लेकिन हम नाई गेन कहाए। काहे जाई कहाए, आय? कहूँ ठेका लिखाए हन घरा भरिया कहे हम? अरे हम बनौतो खवावत हन, और ऊपर से चढ़ के हम सबका संदेशो दियाई कि हरदी खतम होइगा, नून खतम होइगा, तेल खतम होइगा। तुहे सबका ना जान पड़े चाहे कि घरा में कुछ गुलरी फूल परा बाटे हरदिया नूनवा मइया, हैं? तोहे सबका ना पूछे पछुआरे चाही, यही मारा हम नाई गेन ना कहाए। वाह बहिनी, तू ना कहबो तहार चली जाई, वही ना कहिया उनका चल जाई। चार ठू हमरे लड़के हैं, ना कही तो कौन में हमार खाब खर्चा चली? अरे जब मर्दे हमार गाड़ा जाए लायक है, तो का हमार चली घर में? बस वह है, इतना इतना सामान मंगवाई थे, न तनिको नियकी, न तनिको नुहारा। अब जो कहूँ तनिको भर कह दियो कि इतना सामान मंगवाई थे, तो यह होई कि हम्मे सुनावत हिन। कोहा मोटका भतारी काटो, तू का सुनाई थे हमें? जब हमार मर्दा लेके आवत तो हम इतना ना कही। ई तो कुल बूढ़ा चाही बहिनी, अब मैं पिलसिन पावत ही बुढ़ऊ के, इनका तो घर के खाब खर्चा इन्हीं का चलावे चाही। अरे मर्दे जौन कमाते तो ना अपन रखते जोड़ते बटोरते, बिटिया के बियाह करे का काल के दौर है, गलत कही तो कहो, 1 रुपया न रह जाए हमरे की रह जाए। पता ना जीजी, कुल ही सामानवा हम मंगवाइत है घरा के, और कुल खर्चा बूढ़ा देखत ना जाने कहाँ के के जात है। केतना सामान मंगवावत ही बहिनी? चीनी चाय पत्ती हम मंगवाई, सर सब्जी हम मंगवाई, निरमा साबुन हम मंगवाई। अरे सभे यहाँ पल्ला झाड़ लियत है। अरे हमरे तो केहू खवाइए नाहीं है, पियइए नाहीं है, तो कुलियो हम ही मंगवाई थे, केहू दूसर नाहीं मंगवावत है। और रही बात बड़की जिज्जी का, वो तो नह नाहीं कटवौती नहीं। ला बच्चा, कुछ तैयार भवा खाना पानी। अरे अम्मा, जब वह करी थे तब वह ना हुई। जा बला ला बड़को कहिया कुछ खाए पी लिया, सुबेरा से उनका मूड़ पिरात है वल्ली ही ने। केहू जनी ना गई हुई झांक के चली जाओ। ये सस मूड़ अम्मा हमार दिन भर पिरावा करत है। जब हम वल्ले तो बड़ा छत्र हम वल्ले बीते जानिम। आ ये मेर केहू मूड़ ना पिरात है, केहू उठ के केहू मंजन दतुइन करे भरे ना बाटे उ। हम अंदाज लिया ना, जब केहू का आवे जाए खुअत है घरे ना, तो अवश्य कई का केहू ना केहू बीमार पड़ी जाता है, या खाली हमारा ही देहिया पाथर के हुआ है। देखो बहिनी, कई पावो तो करो, न तो वही अड्डा पर छोड़ के चली जावा करो, जानियो। आ ये बुअली और टिभुअली तनिका कम मारा करो। कौनो गलत नाई कहती अम्मा, छुटका अम्मा, कौनो रिसिया वाली बात नाई है। तुहू एक्को चक्कर उन्हें नाई कह पउती है कि बच्चा जब इतना नात बात आवत हो तो चल के तुहू जा कुछ करवा लियो। अरे ना करवाओ कुछ, कट के बैठ के लोइया कटवा लेती तो कौनो ब्याजा ना हो जात। यह सबके कपार फाटत है ना, कपरवा काहे ना फाटे? अरे जब बने चुनन मनई के देख लिया है ना तो सबके आग लाग जाता है। अरे देवर ना देवरानी, ना जेठ ना जेठानी, केउ नाई हुआ त कामे आवत है। हाँ, हाँ, ना आई कामे केउ, कामे केउ ना आई। जब यही में जुल खुआवा जाई, त कामे केउ ना आई। हमारा सबका मनई जीव है कि ना हुआ है? ना कब्बो 1 रुपया खर्चा करैया रहव, ना कौनो काम करैया रहव। यही में केकरे घरे निबही? अब वह देवराना जेठाना मई है। हाँ, त कह दिया ना, कह दिया बतासी हियो, त काहे ना कह दिया तिउ है निबहा निबहा काव करत हियो। अरे जवन पंडित के पोथी मुँह पंडिताइन के गदरिया में है, या का ना जानो तू? बस, बस, जब पंडिताइन गदरिया में के दिया के करत हिन, तब पंडिताइन के चला जात है, न त पोथी देख के करतिन त अँखिया खुली जात पंडिताइन के। चुपाई मरबो कि ना मरबो तू सब, हैं? अरे नाई जाने हम फैसला करे खत्ती, तू ही दुइयो नहीं बची हुआ फैसला करे कहीं, हाँ। अब तहार तबीयत खराब रहा, तू का कत्ती हियाँ आवे लागियो रहा? हम भी नहीं, नहीं से सुनित है अम्मा, कौनो काम लागत है घर में जाए कहिया, जवन जवन बोली टिभोली सुनावा जात है, यही मर वल्ली बैठ जात है बीमारी में, यहाँ तुसे बताइत है, कमजोर दिल के हुआ तब हार्ट अटैक पकड़ लिया, मरी जाए। त मोटान तहियो, मोटान तहियो खाए खाए के, वल्ले वल्ले खाबो त मोटाबो ना, तोहे हार्ट अटैक पकड़ी, तुहे बेरमाहियो ना पकड़ी कौनो। तुहे पकड़ लिया रे, तोरा भतारे पूते पकड़ लिया रे बेरमाही, हमें काहे पकड़े? तू तो चाहता ही मरी जाई हम, त हिस्सा कूड़ा लिया हमार। अरे वो ना होई पाई जौन चाहत ही दोनों जनी। तूसे कहिन कि हिस्सा पूरा हम लेबै? नाही, दिन भर सुनावत तभिन, दिन भर सुनावत तभिन, चार ठो हमरे लइके हैं बहिनी, का करी ना करी त, चार ठो हमरे लइके हैं, का करी ना करी त। अब करौ के चाहे धसी जाओ, हम इन खती क्यों करत ही? अरे हमरा भगवान नाय दिहा है, तो नाय बाटै। ई तो नाय कहिन है दीदी, झूठ ना बोलो, ई नाय कहिन ना, यह हम कहन ना कि का बोलता है, अरे बहिनी हम मंगवाई थे सामान, तब कहिन ना बहिनी तू का मंगवावत है, हम मंगवाई थे, और ये हमें केहू का कलंक ना लगावा करो। नाही, कुकुर आ जाई दुआरे पम्मा, तो कहे भग बझिनिया नहीं काई, भग कलजिभिनिया नहीं काई, आ वो 72 बच्चा दिहे, वो बांझिन ही, तो हमई का तो सुनावत ही। हे भगवान, कवन कवन झगड़ा तहार सबके हुआ त हमार जीव कच्चा हो जाता, सही बताइत है। तू सबे हमें एक रोटी बनाए के दियस का गयो, कचहिनिया झगड़ा करे रहती हरदम हरदम। कब्बो ये में ना भवा होई कि हम आए ना तो सुक्के रोटी खाई लिया न ये घरे। खाई लो कसम जिज्जी, खाई लो कसम, जो हम तोहे कहे हुए बांझिनी आवता हो। अरे तू रियागा हो जा ना तो हम रियागा हो जाई जो तोहे कहे हुए बांझिन तो। अरे वो तो भगवान जानत है कि जे बोलत है झूठा बात कहे। अरे जब बजासा रहत है मनैना में, तब बहुत नुकुस निकल आवत है। ना, ना, तब काम ना काज का दुश्मन अनाज का दिया, वो अब कह दिहन, जौन पहिले कहे चाहे वो अब कह दिहन। बहुत मुँह का जुआरी बहिनी, माने परी तुहे सबका। मरबो तो सब कलह कई डरबो घर में। ये ना तो। अब जब हमरे बिटिया दमाद का आवे खुआत है, माँ तू सब गर्दा कई डारत थी झगड़ा कई, कई, कई। ये ना तो केहू जनी छुए ना जाए भीतर, बता देते, हाँ। जब जाओ छुए भीतर तो हमार किरिया तोरे सबके ऊपर। यह कुल नौटंकिया, यह कुल नौटंकिया से हमें पता है, हमार दहिया जर के आग होई जात ही। उन्हें एको दफा तो नहीं कह पाई कि बहिनी सोवत रही हो, उठ के बाजे लागियो। हे ले हम तो ये बतवात रहन, आइन कन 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 करे लागिन। ये तो हम सबका बोले का अधिकार नहीं है ये घर में। ये घर ये जे ये तो बेकार है, मरिन जाए तो भल नीक है। हाथ जोड़ी थे लक्ष्मी, हाथ जोड़ी थे। बहुत ही अघाई गेन हम, बहुत अघाई गेन। अब तू सबे हमें कहीं कहीं ना खवाओ तब भई नीक है। और एक बात तुहू सुन लियो मटका कान खोल के, जो काम ना करे के रहा तो ना करा करो, और जो केहू बोले जब काम ना करबो तो एक दुई बार सबका सहाय ऊपर का तू जान लियो। ना साहब अम्मा, ना साहब, हमरे कवन खाब खर्चा लागत है, एक ठो हमइन खाई त मर्द हमार परदेस से रहत है, अलगे बनाए खाई लेबै हम, हम केहू मोहताज नाई हन, ना हमरे भगवान कौनो चीज की कमी दिहा है। हाँ, त कमीवा कहाँ से रही? कहाँ से कमीवा रही? जिंदगी भर बटुअर बटुअर धरिउ नाही, त कमीवा कहाँ से रहे? अरे अब तो बटबे कर पाओ। हाँ, धरे तो हैया हन ना, केहू खत्ती ना धरे, अपने खत्ती धरे हन हम। दई रोजी ना का केहू धन लिए कहिया जिज्जी, केहू दई रोजी ना कह रहे हैं ना, तो हमें केहू धन ना चाहिए हराम का। जब हम कर पाइबे तो खाबे, ना कर पाइबे तो भीख मांग के खा लेबे, लेकिन देवर जेठस केहू से लिए ना जाबे एक रिंचा हम। दियाबे ना करिया तो सबका करनी है मेरे कहे है। लिहो कस के लिहो सब है अब। रहि गई वैसे रहि गई, जैसे नैहरा से गुरा सीख के आई वैसे तो पसरबो। अरे ओकरे ना पूत ना बिटिया, पौती धना तुइन सब है, लेकिन जवन करनी है तहार सबका कि तू सब बरम रुआवा ना पाइबो एक ठू। अब वही जवन देख देख जरा थी ना तो बदे वही धना मिठाई तुहे सबका। हम तो सोचत रहे कौनो मेर कई खवाई ले जाती दोनों जनी, आधा आधा हिस्सा हसिया ले लेती ना, ओकरे पूत ना बिटिया है, लिख दी अपने भाई भतीज का पर रह जा चटा गट्टा निहायत। अरे तो का बेतना पुरनिया ना हो गई कि उनका सेवा बर्दाश्त करी, अबही तो करे धरे लायक हइये ही न। हाँ, इतना नाई लद गई कि नाई करे लायक ही न। एक बात बताई, दुधार गाय चार लातो भला हुआ था, का तू जान ही लियो। जवई तुहे सबका चार बात बोलिन तो तुहे सबका सही ले चाही, तुहे सबका तो उन्हें गदवरी बैठा रहे चाही, लेकिन जब करम किस्मत साथ ना देता तब ऐसे हुआ था भोगो अब। अम्मा सही कहा थिन ने, हिसवा तो हमइन सबका मिली। अब जब हम जिज्जी रिसियाए जइहें तो लिख देहें अपने भतीजवन कइहाँ। का करी जिज्जी, तुहीं तो गरमाए जात ही तुरंते, कौं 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 करे लागत हियो। अब काहे वही तू केहू से कम बाजू बाटे, तू नहीं बाजू है, आई हमें ज्ञान दिए। जाए के हम मनाए लेब कौनो मेर के। जाओ तू मनाओ, ये में हम धन पा नाई मरित बाटे। हमें ना चाही केहू दूसरा धन, हराम का धन। हम कई खाई ली, वह हमरे अतले बहुत है। चल इनके चिरौरी करे या बड़की धन वाली बनी बाटिन। जना तोहे हिस्सा मिला, उतने हमहू मिला बाटे, कहूँ राजा ना कह दिया वो हमें दई के।